देखा दीदी लोग, बहिनी लोग, आज भैया दूज आटे, यही मारा हम अपने मौसी कहाँ बनाए लेहन 56 मेल के पकवान बनावे के ताईं। अब अपने भैया का जौन बाटे तिलक उलक लगाए के आज अपने भैया का 56 मेल के भोग लगवाओ। अरे बहिनी, हम अकेले रहन है, तो यही मारा आज हम अपने मौसी के बुला ले ही, नहीं त हम अकेले इतना खाना बनाए कैसे पौतेन 56 मेल के। आज यही मारा अपने मौसी के बुला लेहन, बुआ के बुला ले ही, अपने बगलिया चाची के बुला लेहन। हम कहेन चलत जा सब जनी थोड़ी हमार हेल्प करवा दिया। अब बनाए तो आज हमरे भैया आई हैं, 56 मेल के उनसे कहे ही भोग बनौबे। अरे बड़की जिज्जी, आज लागत बा पूरा पकौनवा बनाए के रख देबू का अपने भैया के ताईं? सुना, सुनावा बहिनी दक्षिणहा, कहाँ जात रहिउ तू? लौट पड़िउ। बतावा, तोरे भैया ना आई हैं आज का? आज भैया दूज आटे, चली हम कहन पकवान उकवान बनाए ली अपने भैया का, अब्बे आई हैं हमरे भैया दरोगा। बस बड़की जिज्जी, ऐसन जात रहेन ई सड़किया पर की हम तुमका देखेन बहरवा खाना वाना बनावत है और बहुत भीड़ रही, तो हम कहन चली देख ली, थोड़ी हाथ वाथ बटाए दी। अरे तो आवा बहिनी दक्षिणहा, जौन बात देखत है हमरे मौसी हईन या पूड़ी छानत हईन और हमरे बुआ हुआ बेलत हईन, हमरे चाची हुआ हईन, सब आज रिश्तेदारवे सब हमरे इकट्ठा होइ गया है। आवा तुहू आवा, कम से कम गनवे गौबू पुरवबू तो भैया दूज पर के काठी गीतिन होइ जाए। भैया दूज के हो त्योहार, लेला बहिनी के प्यार। भैया दूज के हो त्योहार, लेला बहिनी के प्यार। हो भैया दूज के हो त्योहार, लेला बहिनी के प्यार। भैया दूज के हो त्योहार, लेला बहिनी के प्यार। भैया दूज के हो त्योहार, लेला बहिनी के प्यार। धन गोटी के बहिन बधैया हो। भैया दूज के हो त्योहार, लेला बहिनी के प्यार। भैया दूज के हो त्योहार, बहिनी के प्यार। हमरो उमिर लगी जाई भैया जुग जुग जिया। हमरो लगी जाई भैया जुग जुग जिया। करी यमराज जी हम यतन बिनैया, तुहू तो हयो यमुना के भैया। जैसन पहनी जमुना के तार, हमरो कैदा उपकार। हर लेहे हमरे भैया कई बलैया हो, हमरो उमर लग जाई तू जुग जुग जिया भैया हो। हमरो उमरी लगी जाई तू जुग जुग जिया भैया हो। करे मोटकी, बताओ ई सब का बाटे रे? इतना मार पकवान बने डारत हईस। बताओ, का बाटे आज? अरे मोरी बपई हो, तुमका इहो नाय पता बा कि आज भैया दूज आटे? आज हमरे भैया आई हैं, उनकी ता बढ़िया बढ़िया पकवान बनवावत है। देखत है अपने मौसी के बुलाए है, अकेले बनावत बनावत थक जात रहन। हमरे दक्षिणाहो बहिनी आए हैं, वह बुआ आए हैं हमरे। अरे मोरे बाप हो, अरे दादा रे दादा, अगर इतना इतना पकवान बनाए ई मोटकी, तब तो हमका उठाए ले जाए एकदम से। बतावा भैया, एक महीना खुराकी है, एक दिन मा खवाए देइहैं अपने भैया का, सोचा ही है। ऐसन कैसन काम चले भैया? एक तो अब की बाढ़ आइगा, हमार सब 8 बीघा धान डूब गवा, बतावा। अरे मोरी बपई हो। अरे तो तुमका का, अब साल भरे में ना आवत है भैया दूज, तो बतावा का करी? अब आजे तो वही है, उन्हें जानत है हरदम वही रहते ना, तो हम कहन लावा कम से कम 56 भोग बनाए दी उनकी ताईं। अरे सारे, बतावा, इतना बढ़िया पकवान बना बाटे, अब्बा इहे गाड़ के चला जइहें और 56 भोग लगावत है जौन तू, बतावा का देइहें तुमका? देखियो ना, तब पूरा पिकअप वाला डाले हैं तोहरी ताईं गिफ्ट में बड़का बड़का, तोरे घरे में नाम आए, देख लिहो। अरे कुछ लावे चाहे ना लावे, तुमसे कौन मतलब बा, बतावा? हमें सुन कुछ लिए जाए थोड़ा भूखी है भैया दूज, बस हमें सबके भैया सही से रहे बस, और का? का हुआ है तनन कचर कचर करे है, बता? अरे दादा हो, इतना बढ़िया बढ़िया पकवान बनावा था यार। अरे पतोहिया, ई पूड़ी, कचौड़ी, पनीर, चावल, अरे मोरी मैया हो, हमरे मुँह में तो पानी आई गवा। अरे ला बहिनी, दे कचौड़ी खाई ली तो जल्दी से ला। ये देखा, इन बूढ़ा टूढ़ा, इनके रानी चुआ थे बुढ़न चौके। नियप लगाए हैं। यहाँ पकौड़ी सकौड़ी आज कुछ मिले ना, जब तक भैया हमरे आज भोग न लगा लें हैं, तब तक कुछ मिले ना, ऐसा जान लियो आज। हाँ, कल्ले में इनका लेके चले जाया। जा अम्मा के लेके जा, बहरे रही, बहरे रहे, अब पूजा उजा कर लेबे, तो अब दे दियो खाए लिया। आज देर हुई तो मरी ना जाबा। देखित मोटको, आज तोरे दुइनो भैया जौन एक ठी एक नंबर के फराडिया बाटे और एक नंबर के एक ठी चुअर। अब देखी थी दुइनो तुमका काव लदाए दिए थे। आ गया भैया, बस हम तोहरे इंतजार करत रहे। काव करत रहे, इतना देर लगाए दिया, आ गया। अबही आवत है। या आ गए सारे, या देखा चोरवा के सारे सिगरेट हरदम पिया करे सार ना। या देखा या कई सारे नंबर एक के फराडिया बा भैया, दरोगा भाई। अरे आवा भैया, बैठा, पहले लिया पानी वानी पिया। अरे दीदी, बहुत तेज पानी पियास लाई बाटे हमरे। हम तो इहे जान के आन कि हमरे दीदी आज बढ़िया बढ़िया बनाए हुइहैं, भैया दूर जाते, चली खाए आई वहीं। हाँ दीदी, उहे सोच के हमहू आए। गा रहन एक जगह, ऐसा रही हम आए, भैया मिल गए, तो भैया कहिन चला चली, दीदी बुलाए हैं आज, भैया दूर जाते, बढ़िया बढ़िया पकवान बनाए हुइहैं, चला चली खाए आई। और का भैया, बढ़िया बढ़िया पकवान बनाए हैं, काहे ना? तोरे सबकी दांत बनाए, पूरा 56 मेल के भोज बनाए ही भैया। आवा बैठा। लिया भैया, देखा, बहुत आइटम बनाए जा रहे हैं यार, तोरे सबकी था। हम जानत रहन तोरे सब अउबा, बहुत आइटम। अरे तो दीदी, बहुत तेज भूख लाग बा, अगर पूजा उजा होई गया हुए तो खाए शुरू करी फिर। अरे काहे ना भैया, खाए शुरू कर, तोरे सबकी दांत बनाए ही, और या ये बगल धरा बाटे, कम परे तो बताया, एकदम खाए शुरू करा। अरे यही ओरियस पकवनवा के खुशबुआ आवत बा भैया। हे बच्चा, यही ओरिया देखा, आवा चली देखी तो। हाँ, बहुत तेज खुशबू आवत बा। हाँ। ना देखा है ना उस ससुरो कहाँ सुखे दादा आई है ना उस ससुरो रहाइस नाय भय। हमरे घरा मिलत है इनके सबका। अरे बच्चा, यह देखा, यह खाए वाला सब आइटमवा मिल गया। अब देखा तो, यह देखा, ये खाए वाला सगरो आइटमवा मिल गया। अरे बच्चा, देखत है, बहुत बढ़िया पकवान बना बाटे। अरे दादा हो, अरे मुँह में पानी आ गया। अरे कहाँ सुखे दादा, बतावा, हम्मे तो देखाते ना है ना। रतिया होई जात तो हम्मे देखात है थोड़ी कम। अरे हे बुढ़ऊ दादा, तुमका हमरे जीजे के घर मिलत है यहाँ लूटे खाए के ताय? बतावा, ये नहीं घरे खाए खाए हरदम परा रहत है, कल्ले में चले जाए एकदम जान लिया है। आज जान लिया ना ठीक ना परे। अरे सारे, तोरी दीदी गदहा लइके जाए ससुरऊ, पहिले अपना ढकेलम ढकेल लगाए है सारे नहीं के, पहिले आपन पेट भरत्या ससुरऊ, पेट आए कि नगारा सारे तोहार। कल्ले में चले जाया चश्मा लगाए, आज जान लिया ठीक ना परे, ना पुलिस के वर्दी आज देख लिया, ले चलबे बंद कर दिया वही जेल में सरी जाबा। आधा ज्यादा उम्र तो ऐसन बीत गया बाटे, यही खाए खाए जौन परा रहत है। अरे बुढ़ऊ भगवती काटू, तू का हैया धरे? कल्ले में हियस खसकिन लिहा, आज गल्ली बांस तहार न लागे। आज भैया दूर जाते, आज अपने भैया के ताय सब पकवान बनाए ही। कल्ले में खसक लिहा हियां से। हे सुखे दादा, चला निकर चला, लागत बा आज हियां जुगाड़ न होए। चला चली। हाँ बेटवा, चला चली हो। देखत है आज सारे हावे आइ गया है, सारे भिखमंगा हुए कुल। हेढ़ा ऐसा सही सारे कमाए खाए न पइहैं, चला है यहाँ तठिया लइले बैठा है। अरे दीदी, बहुत मस्त खीर बनाए है तू, एकदम जान लिया दिल खुश होइगा, एकदम बहुत मस्त खीर बा दीदी। फुरे भैया, हम तो अभी कुछ खाबे ना करें, खाए के देखी तो। अरे भैया, खाबा जल्दी जल्दी, तो अबहिन बहुत पकवान बनाए तो ये सबकी का, अबहिन का लायन? हाँ, सारे भिखमंगा घरे खुआ है ये, सारे हाँ हाँ, खाए कहियो जन्म जिंदगी में पाए न होबा। ये तो आवा बनवारी घरे पाए जाते है बना बनावा। ढकेल लिया ना है, सारे खाए बिना मर जावा, पूरा घरा वाले, पूरा खानदान तो हर सारे वैसन बा। अरे जीजा, तू तो चुप रहते, आज देखत है मेहमान आए है, तबो तोरे रहाइस ना होत बे बिना बोले, कम से कम चुप तो रहा। अरे दीदी, एकदम दिल खुश होइ गवा हमार, बहुत बढ़िया पकवान बनाए है तू, ये जान लिया, एकदम जान लिया, तबीयत खुश होइ गया। चला भैया, आज हियां से खसक लिया। ये सारे आज इनके सबके मारा बचबे न करे कुछु, जब बचे तो खाए के मिले। ई मोटका आज इनका हरदम रोज त्योहारे कौनो न कौनो परा रहा। अगर ऐसा रहे तब तो ये हमका रोड पे लाके खड़िया देंगे, एक दिन कटोरा लेके भिखिए मांगे के पड़ी। तू कब्बे से बोलत है, का जान लिया, एकदम चुप्पे रहे आप। जब भीख मांगे वाला काम करबो तो मंगबा है ये, एका जान लिया। कल्ले मम्मी चले जाया, जब आओ तब तक तोहर नखरा हम देखी थी। खाए दिया कम से कम सुख से। अच्छा तो दीदी, अब हम चलत हैं, जाई थी, जाए के बाटे थनवा पे, जाई देखी, और तोरे सोन अब खाए वाए के सोत जा। ठीक बा भैया, चला फिर कब्बो चला आया, तार घूमत ऐसन चला जाएगा, फोनवा कइ दिया, तोरे बढ़िया बढ़िया पकवान बनाए रही तोहरी ताय।